दशरथ जी के चारी पतोहिया। राजा दशरथ जी के चारी पतोहिया। राजा दशरथ जी के चारी पतोहिया। राजा दशरथ जी के चारी। राम बियही घरा लौटे आनंद भई दुनिया। दशरथ जी के चारी बेटवना। देखत या ओकी सोझा मारे हूँ। राजा दशरथ जी के चारी बेटवना। चारौ खेलत हैं शिकारी, आनंद भई दुनिया। चारौ खेलत हैं शिकार, आनंद भई दुनिया। राम बियही घरा लौटे आनंद भई दुनिया। बराबर जुड़ाना। अरे माँ का जुड़ाई, जुड़ाई, माई जुड़ाने, ये जुड़ाने। माई जुड़ाने। भैया जुड़ाने। हाँ, माई जुड़ाने। भैया जुड़ाने। हाँ, माई जुड़ाने। भैया जुड़ाने। हाँ, माई जुड़ाने। मनीषा है। ऐसे पनिया ले जा मामी। ले। ए गोलू बैठ। जड़ाई। मौसी। जड़ाई। दुल्हन जुड़ानू। हाँ, माई जुड़ाने। दुल्हन जुड़ानू। हाँ, माई जुड़ाने। आखिरी में मारू। दुल्हन जुड़ानू। हाँ, माई जुड़ाने। दुल्हन जुड़ानू। झूठ है कासिया, जैसे हमके चाही ना तो सब कर। ए भैया, जानो। तब जुड़ाबू। जैसे हम जुड़वाए। ये ना जुड़वाओ। पानी कम परे तो वह तालाब में भरा बाटे, भर ले भाड़ी। बोर बोर के बोले जाओ कि माई जुड़ा। हे, बड़ा जोर गद्दा से गिराऊ हो। बड़ा हथवा गम्हीरे उठता है हो। पानी छप्पा से हुआ था ना। हिम सारा कसर निकाल लेती है मौसी में। लास्ट वाला एक पसर भर के डाला जाए। अरे, अरे, वो तो नहीं भैया, ऐसे। हेवा पनिया ले, हेवा भाई, हेवा। माई, माई। हाँ, जुड़ाने भैया। हाँ, जुड़ाने भैया। हाँ, जुड़ाने भैया। हाँ, जुड़ाने भैया। लास्ट वाले में पसर पानी चाहिए। अभी लास्ट है, लास्ट है आई। एक पसर पानी। एक पसर पानी। वाह भाई वाह। जे ज्यादा बोलिस उहे पाइस। बहुत तू बोलत रहू नहीं मेरे यहाँ। आए। ए ललुआ, इधर आओ। अरे घेरावा ना उनका, अबे बेटो संभारा। आ जाओ रे फिर आई। आराम से। जानी भावरिया, जाऊ रे फिर आई बाबा, अबहीं तोहारी भावरिया, जाऊ रे फिर आई बाबा, अबहीं तोहारी भावरिया, जाऊ रे फिर जा हे, जा माचिस लेके आओ। फिरई बाबा अबहीं तोहारी ना। भंवरिया जौरे फिरई बाबा अबहीं तोहारी। भंवरिया जौरे फिरई बाबा। भंवरिया जौरे फिरई बाबा अबहीं तोहारी। एहू आए हैं चौथी छुड़ावे। देखा, समर सिंह है ने। फोटो ना खींचते हुए वीडियो बनाते ही नहीं खींचा। सगरे चितवा तो जिन रहुआ ने मुकदमा देखे लागा, सुनो बात। आने में लखा। आने में लखा, मौसी तो और निगाह हुई मारे। देखे के ना चाही ना, ऐसे ही देखत नहीं। ऐसे बगल में मुंह करके ऐसे मुंह रहा, आँख मुंह रहा। बहरे वाली अगरबत्ती रही, वो वही में लपेट दी। भगवानो बावन कला देखावत हैं। का जानी भाऊ? जवन ये सब जनी कला वाला। ऐसे कैसे मुनो आए? चला, एक जनी और खोदा। एक जनी और खोदा। एक जनी और खोदा भाई। अरे भाई, खोद। कहाँ दूर बाहर है, भाई, जा ना भैया, गावा ना जाए, जा ना, आवा। आवा भैया। उल्टा सीधा जिन गाओ, बता देत ही, हमार भाई बा। चार, पाँच, छः, सात। मारी इतना जोर जोर खोदान न कतो। ताल के माटी या जौन मनई कहत हन का। जे लास्ट में खोदे बहुत। कहें कि का कहते टूट गया, उतर गया है। देख ला, हमरे सबके भैया तालाब आई। ये टाइम पे कम पानी है, बस एक दिन में इतना बड़ा तालाब है, पूरा एकदम भर जाए। कितना अच्छा लागत है हियाँ के तालाब का नजारा। यो देखो, ये बहुत दूर दूर तक तालाब है, बड़ा बड़ा। बहुत अच्छा लागत है। आगे भी बड़ा बड़ा तालाब है, लेकिन अब हुआँ तक का जाए के ना आया है, ना दिखाई था आपका। चाची तो और दमदार यहाँ तब। हम कहते तोहरे घरे भरे चुप। आई। जाई कहाँ मोरे बारे मान से। जाई कहाँ मोरे बारे देवरान से। जाई कहाँ मोरे बारे देवरान से। जाई कहाँ मोरे बारे देवरान। गलियों से गोतिनी बोलाई, चला हो सखी चौथी छोड़ाई। एक ही चलबू? हाँ, हाँ। घरे घरे अलख जगाई, चला हो सखी चौथी छोड़ाई। कहाँ जा रही? ई कहाँ आगा बा। से गोतिनी बोलाई, चल हो सखी चौथी छोड़ाई। आए भीटा भीटा हारी कै पोखर जे केहू तनी सारी बाहर होता। देख ले जा भैया रे, आज चौथी छोड़ाई जाती है। सुबह सुबह के टाइम है। हमरे भैया के देख ले, दूल्हा यही है। देख ले, एमरे भाभी यही, मतलब दुलहिन नहीं, लेकिन अबहीं थोड़ी देर के लिए बनिया, जो रियल वाली दुलहिन है वो घरे यहाँ।